कहो। हाँ दादा। पढ़ाई लिखाई छोड़ दिया का बेटवा? 8 दिन होइ गए स्कूल गए। पेट पिरात रहा। ध्यान नहीं देतू का इनके सब पे? हमार केहू सुनबे नहीं करते नहीं। तो हाँ, नहीं सुनते, बेमतलब महतारी हो। ए अम्मा, चला खाना खाइ ले। बैठा, चलत ही खाइ ली। सबरेन खाइ लिया, खाइ लिया। बैठ जा, सुन ले ना कुछ, कौनो लीला सुनावत हुई। जौन पतोह ले आई ना, खाए पिए के पूछ लेती है। एठे भा 15 दिन भा ले आए। नई नई दुलहिन तू पसंद कइ के ले आया। कबो न पूछिस, चाहू के न पूछिस। हम तो नहीं देखे कबो कि पूछे हो। त हमार पसंद गड़बड़ो ना रहत। अच्छा। पूरे गांव में ऐसा कौनो मेहरारू नहीं बाटी तो। इतनी सुंदर? और का? अच्छा। एकदम अंग्रेजी में बोलत, एकदम सोग्गा ऐसा पढ़त है। हमका तो मम्मी जी कहत। जानत है, मम्मी जी कहे से तो आज तो गूलर फूल होइ गया है सब ना। मम्मी जी चाय के कबो न पूछे, बस मम्मी जी कहे, मम्मी जी कहे है। का रे दुल्हनिया, आज कुछ नहीं सुंदर कि एनही कि नहीं आ जैसे बाटी, जौन टपटपात है। ई का बताए? इतनी अच्छी पसंद कइ के लाई ना, गांव ना है, पूरे एरिया में इतनी सुंदर मेहरारू है ये। चुप रह तू अम्मा। जानता है बाबू, छोटकी भौजी के मुँह ना जैसे हुआ यहाँ पे कुकुरों वाली बटुइया ना निकरे हम बा। हाँ, हाँ। कतौ करिया, कतौ उज्जर, कतौ करिया, कतौ उज्जर, पता ना कैसे यहाँ बड़ी बखान डावत यहाँ कब से। ओ, अरे तो अपना पसंद कइ के ले, जाए दे बटुआ। ये कौन बहुत सुंदर है? देखत तो हाँ, जैसे भट्ठा पे चढ़ा पंसौआ भगोला, इस मुँह ले यहाँ, जैसे अपना वैसे इनका भरे ले आए, आए थे भाई। हमारे जाए दे। बाबू जानता अपने पसंद से करा, इनके पसंद से ना करब। तू अपने पसंद से कहा बेटवा, हमार दूसरे के चक्कर छोड़, अब जुग जमाना सब बदल गया है। मम्मी जी। आवा दुल्हन, आवा बैठा। थोड़ा साइड देना। देखा, जो पतोह लइके आए हैं। अरे मम्मी जी, मैं आपसे पूछ रही हूँ कि इन सबका कपड़ा धुला गया, हमारा क्यों नहीं धुले? कहो। हाँ बाबू। पतोह ले आए हैं, चंडीगढ़ के बंदरी ले आए हैं, जाए मम्मी जी के खोपड़िए सवार होइगी। वो कह नहीं अम्मा, ये स्कूल छोड़ दे। पतोह सास अपने से छोटे कपड़ा ना धोआ जाए। मम्मी जी, ये जो हमारा हस्बैंड बैठा हुआ है भगोला जैसे मुँह लिए हुए और ये लोढ़ा जैसे मुँह लिए हुए, इसका क्यों धुली? ये तुम्हारे काका लगते हैं। ये सब गदेला हैं दुल्हन, इसे अपने छोटे धोए के चाहिए। संविधान पढ़ के आए बा तोहार दुल्हन, बहुत पढ़े लिखे जाए। अरे मम्मी जी, गदेला बोल रही हो इसको? ये तो पिक्चर के गद्दार से ज्यादा भी हरामी है। होश से बात कहे, होश से, होश से दुल्हन। कौन हरामखोरी देखो मेरे औलाद? अरे क्या हरामखोरी बाबूजी, ये साला हमारा पेटीकोट सूंघता। का बेटवा, यही बरे स्कूलवा नहीं जाता का? नहीं बाबू, पेट पिरात है। जौने दिन दबका उठाउब न तोहार पीठ लाल कर देबे का, ध्यान दे गया। आज के बाद अगर इनका पेटीकोट और ब्लाउज की तरफ देखे, अब आज सहेज देहे दुल्हन, अब दिक्कत न होए। ये तो भले यहाँ तोहरे। क्या भले हैं बाबूजी, क्या भले हैं? हमारी मम्मी ने कहा, जाओ बेटी, कोई दिक्कत नहीं है, वहाँ एक टामी को छोड़ के जा रही हो, दूसरा टामी वहाँ मिल जाएगा, तुम्हारे पीछे पीछे पूंछ हिलाता रहेगा। मतलब बेटवा हमारा कुत्ता? हाँ बाबूजी, कुत्ता तो है। गजब का पतोह ले आऊ भाई, पतोह का ले आऊ, एकदम तोप ले आया है, तो गोला पे गोला मारत गया है हो। एक जने के बताई साया सूंघत है, एक जने के बताई दिस कुत्ता। का दुल्हन, इतनी ज्यादा जानकार आते, नहु विषय में कुछ बताई दे, जौन तोहका पसंद कइ के ले आए हैं। गाँव ऊपर, नगीना, मम्मी जी, मम्मी जी के बारे में कुछ बताई दे। बाबूजी, इनके बारे में तो बहुत कुछ नहीं जानती हूँ। अच्छा। लेकिन इतना जरूर जानती हूँ कि इनको जो है रात को लेटते समय गैस बनती है। अच्छा। साथ में आप रहते हो, उसके आगे आप जानो, हम नहीं जानते। का बाबू, भौजी का मतलब ये मम्मी रात में पादत ही तू सूंघत है? ये जूता लागे साले, बदतमीज आदमी। होना कि नहीं तो नालायक जिन होइ जा। कुछ अपने महतारी बाप के विषय में बताइ द्या। इहाँ तो पूरा जन्म कुंडली सबके ज्योतिषी के पाठ पढ़ के आया। हकीम वैद के सबके, केकरे गैस बनती है, के का करत बा। कुछ अपने महतारी बाप के विषय में बताइ द्या। अपने मम्मी पापा के विषय में क्या बताऊं? हमारे पापा तो करते हैं घर का काम, लगाते हैं दिन भर झाड़ू, हमारी मम्मी को घुमाते हैं हमारे पापा के साढ़ू। भैया, तू कुछ एक्शन रिएक्शन देबा कि हम जुगाड़ करिए इनके? नहीं, रुका, हम करते हैं जुगाड़ इनका। मम्मी को तो तोरे हम देख ली। हम करते हैं इनके जुगाड़, आज इनके जुगाड़ करेंगे। मुई चिरैया सांक ले लेके आए बाटी अंग्रेजी। ले पकड़ एक भूचरी, निकल, घर से निकल, चल। रहा दे बेटवा, रहत रहत सीख ले। का रहत रहत सीख ले रे? तै मुई चिरैया सांक ले, जौन तमाचा मारा पहिने, पगलाइन जाबू गुजरो। पसंद कइ के आ रही इनका, अंग्रेजिन का। निकल रे। ब्यूटी मिल करे यहाँ। निकल रे दुआरे, निकल। अंग्रेजिन का काम नहीं, नहीं। भाग, भाग। तोहार जौन लोढ़ा मुँह है ना गुजरो, कूटब कौनो दिन हम तोहका। अगर आज के बाद तू एको दुल्हन पसंद कइ के लाओ। चल रे। हरामजादी। गाँव ऊपर लइके आया पसंद कइ के। जा रे, निकल, निकल तै। तुरंत छोड़ दुआर हमार। निकल, निकल यहाँ से। निकल यहाँ से। यहाँ देखा जी पड़ो ना, चल। सही कह दिया।